कहो काका। हाँ भाई। आज तो कृष्ण जन्माष्टमी है, तो कुछ होए हो? अरे होए काहे कि ना? होए तो बाद मा, पहले उनके बारे में कुछ बतावा ना। अरे यार, भगवान के विषय में अब रामचंद्र जी रहे, 12 कला से युक्त रहे, सूर्य के 12 कला से। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम रहे, बिना गुरु के कहे कौनो चीज नहीं करते हैं। ताड़का के मारेन गुरु के कहे से, अहिल्या के तारेन गुरु के कहे से, शादी विवाह केहेन गुरु के कहे से, सब गुरु के कहे से, मर्यादा पुरुषोत्तम। कृष्ण भगवान रहेन, 16 कला से युक्त रहे, चंद्रमा के 16 कला से युक्त रहे। केहू से नहीं पूछे। हाँ। पैदा भएन, फिर जेहिन आगे आए, समाज में जे भी गलत करत रहा, उन्हीं के तुरंत, हाँ, खत्म करत चले। है पछाड़ब चालू केहेन। और का? और ओकरे बाद पहले पछाड़ के सब फिर स्कूल में एडमिशन लेन। तो कहो काका, पहले राम भगवान शिक्षा लेन तब विकेट गिरावब चालू करेन और कृष्ण भगवान शुरू से विकेट गिरावत रहे? अरे यार, भगवान के विषय में गलत बात चूतिया का। अरे आज लोकतंत्र रहा, वो सब राजतंत्र रहा, ठीक है। बाकी ईश्वर तो ईश्वर अंश जीव अविनाशी। ये बतावा, गुरु से पूछ के बियाह करे रहे ना? उनके 16,100 रानी रही। गुरु से नहीं पूछे ना, शादी बियाह छलिया रहे ना। कहो, 16,108 रानी रही। और बात छलिया के जन्मदिन और उसको मनाइए आज बढ़िया से जन्माष्टमी। तो आज संझा कहीं जात है, पहले 10 किलो लड्डू ले आओ। हाँ, बाकी फल। और हाँ, फल ले आओ। हाँ। और ओकरे बाद सजावटी जिम्मेदारी इनके दे। अरे, सब जिम्मेदारी हमारा है। अब बोल दे एक बार, कृष्ण भगवान की जय, राधा रानी सरकार की जय। भैया सबके जय जय श्री राधे।